गिलसिया निकाल बेटा ना। गिलसिया? हाँ। देखे ना, तुम्हें ज्यादा चढ़ गया तो। चल। कहे चखना खराई ले, चखना ना खराई, चाहे नहीं किए। पैसे वैसे लिए हैं कि ना और? अब पैसे ना है बाबू। रुका, रास्ता में इंतजाम है। पक्का ला अपन गिलसिया, ज्यादा ना पिए ना तो वहीं घरे ना पहुँचोगे। बिना चखने के मजा ना आवत है बेटो, जानता हाँ। मगर नशा होता है धीरे धीरे। क्यों रे? एक पैग और बची है, गाय बना ली। ला तू ले ले, ना कहबे दे ना। के बेटवा? हाँ बाबू। और जा लेके आवा। पैसो तो ना है बाबू। जा पतोहिया से ले ले। पतोहिया से? हाँ। चल लेके आओ ते पैसे। जा जल्दी लेके आया। यही बाटी। का बा भौजी, के उदास बैठी हो? बा बेटवा दारू पिकावत है, हमका रोज मारत है, मना काट में भाग जाई। मारत है? हाँ। ऐसा हमको इतनी बड़ी इतनी मजाल हुई है तो का मारत ना आवत है? मारत है रोज, कहा थे पैसे दे। अरे मेहरारू हो, तू कहाँ से पैसा लाबू बहिनी? हमका कमा के तो देता हूँ ना यहाँ। अब का हम बताई, या घरे जिन रहा तू, कतौ भाग हो गया तू। सोचत तही भाग जाई तू साथे। अरे हमारे पास मेहरारू नहीं, हमारे साथ वो भाग जा तू। कहाँ जाते हैं? अरे हम कल परसों ये जाते हैं बम्बई। चला। चलबू? हाँ, इधर के साथे न रहा हम। फिर ही हम तो कहते भौजी रुकी रहा तू 10 मिनट, जाए तो घर से बैग वैग मस्त एकदम VIP लेके आए, कपड़ा वपड़ा तोहरे भी। क्यों रे? जा खरीद के लेके आओ, फिर चला। हाँ, जाते हम बैग वैग भर के लावे, यहीं बैठे, तुरंते ही आओ तो तुरंते चला। नहीं बैठी रहा, वो कतौ जाब ना, जा जल्दी से आया गाड़ी लेके। हाँ, चल ठीक है, हम आवत हैं। पैसा दे रे। का कमा के दे या का तू हमका? पैसा दे। ना आया है मेरे पास। नैहर से मंगा ले। नैहर वाले काम का देता है का? अरे मोरे भाई, बाप दावा तो अरे नदी कहना। बाप बेटवा की का बात है, रोज मारा दे। अरे मोरे। बाबू। हाँ। पैसा ना है बाबू। पैसा ना है? हाँ। उठा, हम बता रहे हैं। काम करे तू? ए, पैसा ना है। बैठ पहले तो। पैसा ना आए बे? हाँ, हाँ। पैसा ही ना आए दे, सब कहाँ से लेवे जाए? एक काम कर। हाँ बाबू। चल गेहूँ चाउर बेच, तब खरीद दो। क्यों रे? हाँ बाबू, चलो, चलो, चलो। चल। चलो बाबू। चल जल्दी। अरे मेरे भाई। के भौजी रोवत हो? अबे यार, ये मार के चला गया, पियक्कड़वा। हुआ पियक्कड़वा। उन्ने दोनों मिली? हाँ। उन्ने कितनी बड़ी मजाल आज तोका मार रही है। हाँ। का कहत रहे? कहत रहे ने, आपके पैसे न देबो तो हम मार डाउ। मार डाई है? हाँ। का बताई उन्ने की, ये बार ला ये साड़ी से खरीदी है, चला असली बम्बई भाग चली जाए। ता जल्दी से। चलो।